हमार दीदी आवत है यार, जाना, तनिका सहेज दे पतोहियन के। नाहीं, उन्हन एतनी आलसी हैं, एतनी आलसी हैं कि पलंगइ तोरत हैं, दिन भर ओलरी ओलर। जाना, कस रे, ए पतोहिया। अरे, का बताई, एतना चिल्लाइत, लेकिन इन्हन के पता नाहीं चला। का है बाबू, काहे चिल्लात है? अरे, काहे के चिल्लात हैं? अरे, संभर के रहत जा, संभर के। का भा कि संभर के रही? तोहार फुआ आवत या, आ खिचड़ी करे। तो कैसा करे फुआ आवत हैं त? ओहा पर जन ई पता होइ चाहे, बहुत गुस्सैली बा, ओकर व्यवस्था सही से रखे रहा, आ नाहीं भैया हमार जिम्मेदारी नाहीं बा, बताई देत है। तो ना हम परेशान कइ दे चले, लेकिन हमरे दीदी के तो बिल्कुल ना परेशान करे। यहाँ भाई, कम से लड़का है का, कौन से खेलब? तो हो ये सम्हरा रह जा, जा। अब वही वाली होए, अब हम जाते खेतवई क्या करे, जाने? अब तुम समझे, जाने? होई के जा। हाँ, बढ़िया से देखे ताके। होई के जा, यहीं तो देख ले, बड़ा फुआ, फुआ। बहुत सुंदर है फुआ। ताई चली, हमरा तो दू दू ठो पतोह है, भला चलत। तो जौन बा, हम बढ़िया से सेवा करही, नच के ज्यादा मोटवाई के चली तब। बताई, कौनो देखातो नहीं, कैसे कुल घरवा पूरी पूरी लागत बाटे हमार। देखातो नहीं, का जानी कहाँ चली गई कुल। देखा नहीं, एकदम घरवा सुनसान, का जानी कहाँ दरे ने ओलारी रहत हिन। अपने भैया कहे रहन कि बढ़िया से बेर व्यवस्था कइ दिया, उन्हन के कह दिया कि फुआ आवत है। तब उ का जानी बतास कि नहीं बतास। अबे आई कैसे पगल है, खड़ी रहे। बस रे! आई, आई रे! अरे का है फुआ? बैठो फुआ। कब आऊ है फुआ, हम नहीं जानन। अब भैया के नहीं आवत है, हैं? ये कहा था रे? हम ऐसे बैठा, तेरे चदरा नहीं बिछाई सकता है? अच्छा, जाते फुआ, तनको बैठ जा फुआ। ओहो, तोरा के चदरा नहीं बाया? जाते अच्छा फुआ चिल्लान। जा, जा, ले जा। का जाई? अब भैया बताया नहीं, लड़के की कम से कम कुछ चदरा बिछा रहे, फुआ आवे, बस बैठे के रहे। बिछा जल्दी, जल्दी। फुआ, अस्थाई में बोला। का अस्थाई बोली है? ए, हमके सिखाओ दे। टाइम भर है का, उ नहीं बा? के फुआ? अरे छोटकाई। बातई, अब रुका, घरे अंदर बातई। अंदर बातई। अंदर वा का करत बा? ए फुआ, बैठा तो बताई। दा फुआ, हे ही ले ले। ई तो पहले रोपे लगत जाबू। पानी वानी पूछत ना हुआ? ए फुआ, रखई बदे कहन है, रखी। कम से कम पानी के पूछी ना। रोपे लगी है कि काल गई है फुआ, बड़ा माया नहीं लग जाई है। और फुआ? करे है? एकर देखा, एकर बात नाच रे। ताई तो कहाँ पानी लिया किया? ए फुआ जात हई। करे, कहाँ जात? अरे बता हरामजादी, ई का सब टोट लग रंग है यार, रगड़ा पिए है। अरे फुआ नाही जानत है, फुआ ए पलवा गिरा जाता है। तो पलवा पहले तो यहाँ पर संभाल। ये कुल कैसा भूती रस तोने बना है अरे? हैं? अरे फुआ फैशन है। जब से बताओ हमार भौजाई मर गई, बतावा रे राम रे। हमार भौजाई मर गई। ए, कुल घर, घर हमार बर्बाद कर दी। कुल अच्छा नहीं है। जब तक हमार, बता रही भौजाई, तब दिना तक घर चमकत रहे। और वो बढ़िया सहूर सिखात रहे। अब तो जब से तोने मनमाना पाए है, हमार भैया तो कुछ कह नहीं सकते कि कम से कम तोहरा के बढ़िया संस्कार दे दे। कि कैसे रिश्तेदार के कुछ किया जात है। बता, आज ही तो 1 घंटा से न पानी देती है, न कुछ। चल ना पानी, हरामजादी। जा फुआ। जाते, जाते, जैसे खाए न हो एक काठी। मुनुन, मुनुन बोलत हिन एन्ने। का बताई, हाँ, बताओ, खांसत, खांसत इन्हें से हार गवन हम। इतनी राक्षस, बताओ, मर के पानी लिया लिया। बताओ, इन्हें जल्दी ले जाइए के। भैया गोरा चाहे की। कहो फुआ, कबे आऊ है? नमस्ते। करत का कहाँ के हैं, हाँ? इनके सब, अरे मोरी माई रे। करे रणवा, तोरी नहीं समझ में आता। ई पहले ई मुड़क धर, मुड़क धर। रखत है फुआ। सब मत करके सब छोटा, छोटा, छोटा दे तू। अरे फुआ, तू तो बहुत वो बाबू हमार बतौते ही रहेन। अला फुआ। जौन बा, एने बता, न बढ़िया से रहे जाना थे, न कुछ। अरे, ई बताओ तो कहे रहे खोआ हुआ, रसगुल्ला वसगुल्ला बनवाई क्या? कैसे पानी ससुरा के ले गए हैं, हाँ? असल में पीसा बने घरे। काहे रहन, ये रसगुल्ला हमने मंगवाई दा। ये का जानी कैसे पानी है? कहीं पानी लिया है तो नहीं रे, मर बसाता है पता ना, टर्सी लोटा धो के लिया नहीं, तो वैसे लिया गई रे। ए फुआ, माजे रहन। कैसे माजे रहा है? फुआ लेते आई हो तो रसगुल्ला, बाबू कहाँ जाते हैं? तब रे, तो रखती जा तोड़ कर आता रह के, हैं? मंगाई हो तो मंगाई कैसे? बता रे मेरी माई रे। ठंडी ते ने मार ले हमके। इतना बरस की नहीं पानी गलत रहा ससुरा के। ये हमरे मुँह खिरकाई थी। पता नहीं कौन साल के पानी धरे रही लेने। ए फुआ, फ्रिज में रखे रहो। फ्रिज में, फ्रिज में धरे रही। बड़ा, ये हमके तूने जरवे खातिर कुल करत है। कहाँ गवा भैया, हैं? बताओ। फुआ, तू ठंडा पानी से जल जा तू। जरवे खातिर हमके, ई कैसे पकड़ता है? जुबान करती है। ए फुआ। जुबान होई है। समझू? फुआ, पकड़तिया न कहा। तो पता का खबर थी, हाँ? जिसे पुकहाटी एकदम। धोसिन दे। बतावा, ये कुल करे तो नहीं चाहिए ना, सब कुछ नहीं बे, हाँ? सकल के खबर। मैं दे। जो जल्दी से हमके कुल नाश्ता उस्ता चाहिए, बना के लिया जल्दी से। अरे हरामजादी, ई बताओ देखी। अरे मोरी मारी, अरे मुड़वा धोतिया डाल तोर बतास धरत है ना? डारे है ना फुआ। ठीक है, संडारे है तने, आ? आधा मुड़ू दिखाओ था, हैं? तो पैर खोल के बैठ जाए। अरे, ते झूठा की है ना? का? कौन नाश्ता ले आई? अरे, तो चाहिए है, पर सौ बता। जो चल लिया हरामजादी। जो कहा भी नहीं, सही लागत गया घर के ऊपर। तो जे ठरकी है का रे? हाँ, हाँ, फुआ। दिखाई होई का मुँह ताकत है। का करे फुआ? बेच नहीं सकते। हाँ। फुआ, गाड़ी से आवत आवत थक गई हो। थकब नहीं है। हमारे घर जो देख, चार ठो नौकर, नौकर से अगर हमके मीजे कूटत रहे, समझे? बुलाए आई होती फुआ। कहाँ कर जाई है? तोहर के जोन मत आई, मिजवा खातिर जाई का है? तने कहा तो चाटी खरी खाया। चाटी खा के पलंग तोड़ी मेरे बैठी है का है? का फुआ, तू तो, फुआ कई दिन रहबू? ज्यादा ना रहबे समझे? अबे आई तो जौन बाटे रहबे एक महीना तक। का कहू फुआ? कैसन जचका था तोर खा? नहीं फुआ, नहीं, नहीं। होई। हाँ? कहते फुआ, एक महीना का रहबू, दो महीना रहबू। हाँ, रहा बाबा, जब जाइए, जब तक हमारा मन करे, का देखा था यार? चला फुआ, चाय। अरे दीदी, का भवा? फुआ? ए फुआ। लाई ले ताई, फुआ के लागत है जलवाई दे चली गई फुआ। ए फुआ। अरे काहे रे, काहे, काहे? उठा। उठा, काहे? मर गया, का सोचत हो तने, यार? अरे मोर पप्पा रे। अरे, ये तो निकल गई है। ये कुल का है? ये चाय है? चाय है? ऐसन के चाय है? ओहो दीदी, का? खाती बुढ़िया दिखाई भर के बा, बड़ी खल्लूस बिया। तब कुछ भी तो नहीं रे यार। कुछ ना फुआ। कहा थी बात है? हमार फुआ बहुत अच्छी है, बहुत सही बुद्धि सिखावत। नजर गयो बे, नजर गयो बे। आ शुक्रवार के नजर गयो बे। एक रहिया नहीं तो कहाँ के है रे? नजर आ जाइए ने। ए फुआ, शुक्रवार के नजर नहीं लागल, ए फुआ तहार। ये फुआ देखी बलवा। आय, ये फुआ इतने बड़े बड़े तो हमारे ऊपर चल के नहीं है। का करे नजर गयो बे? ये छोटा वो मार ले। फुआ काहे के तेल लगावत हूँ? बता दी, बता दी, बंदर मुंह तो लगा दे। लगाओ बा, छुप बा। ए फुआ, नच के धीरे मत चिल्ला। पुन, एने कुछ देखी नहीं हमार। अरे देखा तो का हमार। चल जल्दी पूजा, पूजा, अरे राम रे। अरे रे, उठा ले। मीज, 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 तुरंत मीज। मीज? हाँ, हाँ, मीज। अब तो हम देखबे। ओला रे, पूरा ओला रे। हाँ? फुआ कुछ लियाई हो का? का लियाई बे यार? पैसा दे रहे? आती है अंगड़ाई या जब जोर जोर से। अरे रे, फुआ तो का रे? कैसे फसड़ी जाते हैं? तो में जो ना है। ए फुआ, ई कहाँ? अरे फुआ, तू तो मार दो, तो हमार कपारे फाट गया। अरे, तो के कसो लड़ा किया? मीज रे, मीज, मीज, मीज। चल मीज फटाफट। फसाड़ के टांग धई के। और लड़िया तो पेलती रही ना। फसाड़न थोड़ी ना, तू ही ना मारू है। मारब जरूर, ठीक है, हो जाब ना, धरो बे, धरो बे, भाग। ना, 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 फुआ, ना। ए फुआ, ओहो, ई गनवा कहाँ सीखे रहो, अच्छा लागल। बता दी तोके। ए फुआ, तू अब धक्का धक्का कहाँ है, ये पिराए लगा हो ना? हाँ, हाँ, देख। ए छोटकई, दाब देकर तैये न कूद जाए, यही तो सोचा। करे! अरे मुर्गी मार। काय, काय फुआ? देखो हमार तो बबुए, हाँ? मरोई ना लगी है। गोराई भैया के। रुक तो बताई। भैया! कस भैया रे! आवत है मेरे भोग, पटक दे, पटक, पटक दे। अरे का भा? दीदी, तू देखो, हम जात ही जाए। का भा दीदी? अरे। का भा, का भा? का भा रे, का भा? काहे बिगड़ी है? ई बताओ, ई बताओ। कब के हम आए हैं ना, तैने देख के देख। हम तो पानी दे, मीठा दे। हाँ। अभी जाके कहा तैने, जाओ पता ना मीठा थे, कूटा था कुछ। जात है फुआ। अरे, ई बताओ। आई अब तोरहा सुधरबे, सुधरबे, यही कहे। गोकुल काटे से तो बेरामी धरता है। देखा नहीं हमार भैया बाबा है। अरे रच्चू नाही लजाती रे दीदी। कुल तोरे कारण से होत बा, कुल तोरे कारण से होत बा। हम का करी? आई हो समझाई दे, न बुझाई दे रच्चू के। तो अगर आज हमार भौजाई हो तो कुल है तो सिखाऊ तो। लेकिन तै एने तो आरा छोड़ है। अब हम कैसन करी, या? बहरे देखी कि अंदर देखी? एहर तो कुल लक्षणी है कुल। कुल बताओ हमें आवा है। नहीं, नहीं, बस सोचे कि चलते, बताओ, मैं दू ठे सुख करम न बढ़िया से। लेवते में हमके इतना ना रिक्वायर बताओ, माँ। एक जो सुतैया में पकड़िया, वो हमार गला दाब रही। देखा? वो क्या लगी रही हमार? तुम्हारे नहीं। गला नाही बाबू, मीजत ही रही। तौरे मिजतई रही, जस मिजत रही, तस पता चलत रहा हम, समझे? काहे जब गलवा दबाई देब, मरबे है, कुदाई बुढ़ाई जइबे। देख बाबा, हम खिचड़ी के फिर चली जाब, हम फिर रहब, हम ना। नहीं, आई हो, लड़के एक आध दू महीना रहा, इधर समझाए दे, संस्कार। हमके तो इधर जौन एक दू बुरिया दे हो, चूरी चूरा लाई हो, हम लड़के आपन खिचड़ी के चली जाब। लेकिन हम बस समझाए बुझाए दे, संस्कार न। ए, समझाई हमें, एने हमार समझे वाली बात है नहीं, ए बाबू, हम बच्चे संस्कार सीखे हैं, ये फुआ के। कब है? कौन बात सीखे है कि मोह बात है? हाँ? चला, ई बताओ पहिले, ई बताओ, ई बताओ, ई बताओ। अरे बुढ़ाई दाम में तई, ई चश्मा लगाए है, तंगीवा या, चश्मा लगाए है। गाँव भर के लौंडा से भी लौंडन हो जाता, आ लौंडिया तो कुल पटावत है तहिन। अरे तबे हाँ, ए तबे दीदी। तबे तोर पतोह बहिन है, समझे? ए दीदी, तै कहे चश्मा लगाए लेते ना, तो हीरो लागे तो। हाँ, हाँ, तबे तोर पतोहियो कुल ऐसे ही है। नहीं यार, अच्छा संस्कार बोलने सिखती, समझे? कुत्ता ही बड़ा है, तब बोलने बही है। नहीं समझत हो ना, अखिया बनवावन है ना, तो डॉक्टर कह रहे कि करियो वाला लगाए जावा कर बीच बीच में। जैसे हम लगाए लिया है। हाँ, ए फुआ, हीरो वाला ना है, माँ बाबू सही लगाओ। बेरमाहो बता दी थी, हम सोच सोच, आपन आदत सुधार के नहीं, तोरे आदत से लेने, वो तो बिगड़ जात है। अरे हम कैसे हम करी? त्याग के घर आओ, वो अरे ना, ऐसा ना कर दीदी, आवा कर, तू ही तो एक सहारा है हमारा। ये का लिया यो फुआ? अरे हरामी लुच्ची, लिया अपने नाती से तेरुआ के समझे। और ये बताओ, जो बात है, तो हमरे चैनी बैग खोल दे, बड़ी चोरी बा, चोरी बा, चोरी बा। अरे, ई लपनी है ये क्या? कहाँ गई रे, कहाँ गई? अरे, बरमपुरा वाली है। हाँ, तब भाई, तब भाई चोर से हाँ। अलग गई। बताओ, हमरे चैनी के बैग खोल ले हसी, बैग के चैन खोल ले हसी। तब चलत है अम्मा। हाँ, हाँ, जो। यार, गिरा से चश्मा लगा देखा ना, तारा के पूछी देब, समझा? अरे हाँ, ये दीदी जात बदल ले भैया। जब कि हम कहन लगाए दे, नगल लागे तो हम तोरे खुशी हो कह दीदी, आओ दे चश्मा करिया लगाए रहे। हम आई, अच्छा, अच्छा लागत हो नहीं बुढ़ाई दे, बिच चश्मा के था। जुआनी में जन तेवर है, वो अच्छा लागत रहा बल्कि। अरे हो, ये रख के शौक रहा लगाए, ये अब ना लगाऊ, ना जात। हाँ, अब ना लगाए। जात के खेतवैया जाए के बा। हो के जे। हे फुआ, आज ना बाबू बुढ़ाई ना चश्मा लगाए ना ताके दिखावे। का कहे, का कहे हरामजादी, हाँ? लुच्ची तो जोरी है से खाई छी ना समझे? ए फुआ, बाबू आज गए भला लगाए ना, कब ये नहीं लगावत रहे। हाँ, तू हम इनके से खाल खाते लगा सी, हाँ? का कहिए तू कथे लगाए है? और तो बाबू तो हम कहियो नहीं देखल लगावत रहे। नहीं फुआ, है ताके दिखावे के नहीं, वो लगावे। चुप रहो, चुप रहो। दोहरावत के बा, दोहरावत के तुरंतै। बतावा, कुल हमार निकाल के धई देसी। फुआ, कुछ लियाई नहीं रहू? नहीं, वैसे कुछ नहीं लियाई। तै का देखत रे? का देखत तू ले, हाँ? कुछ ना, कहत हई, तू बार नहीं झाड़ू का आवत, झाड़ दी था बरवा। हम झारे हैं, लेकिन हो गया, उठा से गवा है, पतोहिया, ले झाड़ दी। अब तब लोग रखो ना, तो तहार चिगरू पान ले, समझू? जा तू छोटकाई झाड़ दे। फुआ हो है, जो मिठाई वाला तो डब्बा भाई, है। जल्दी झाड़ दू। बैठो तो कहाँ झाड़ नहीं बैठ सकते यार। ए फुआ, ए फुआ, होई के झाड़े के। होई तो अगले बार ठोस देब। कपारे पे चढ़ी तब भाई। तब हम ना झाड़ब। ना झाड़ा, झिन झाड़ा, झिन झाड़ा। झाड़ तो झड़वाई देबे, झिन झाड़ू। हमार। कहा थे फुआ? का कहबे बोल? अरे ते सब पहाड़ से खड़ी है, हाँ? जैसे कोनो खंभा होई गवा होई खड़ा। अरे दीदी, फुआ तो बहुते कलटाइन करी। अरे चुप रहते, हमार तो जीव ऐसे ऐसे करता रे, तो फुआ काल्हिन चली जाती तो हमार जीव में सोच हो जाता है। हम तो भगवान के मनावत ही, अगर अजुए चली जाती ने, हाँ। हम 5 किलो लड्डू चढ़ाई। तै 5 किलो चढ़ाते रे, हम भगवान कने पाँच सोमवार भूखी रही, चली जाती तब। सही कहत हो। का बुझ जात तो मेरे यार? कुछ नहीं फुआ, कहत हई। हाँ। कहत है फुआ कि फुआ के हई हरवा बहुत सुंदर बा। नजर गयो बे, नजर गयो बे। अब तो छोटकाई, फुआ का पता नहीं कौन तेल लगावत है। जैसे ही वही, ओकर रे गदहा के रे जीगर तने बड़े बड़े का गदहा के जीगर काहे है? तोर कसम, तोर जिसे महा चुरुइल देखी, देखी, इसमें ज्यादा चुरुइल। अरे फुआ, काहे? अबे बिगड़त हम मूड़ तोपे के मान है तो लाज अरे, लागे। ये तो हमारे पति नीच के आधा कह दे। देखा था ना? दुनो जने लाते बैठो, ऐसे खेलत चली, क्या बोल रहा हूँ? अरे फुआ, तू तो ए, अच्छा कहीं, फुआ फुसलाओ रे। ऐसे झूठ के कह दे, फुफा तो के बोला आए हैं, जरूरी काम है। जब बुला के इनके भगवान ए फुआ, का? अरे फुफा फोन लगाए रहे हैं। कब रे, कब? अब भाई गए रहे जब। लागत तोहरे भैंस है का? हाँ, हाँ, भैंसिया तो देख, तू छिचियान है। हाँ, उहे एक ठे जौन दूध देती। हाँ। वही मरई वाली बा। अरे, मरई वाली है। हमरो। हमरे दुख पर अब तो ना हंसता। रोत ना, अरे, मरी माई रे, अरे, मरी माई रे। काहे रोवत हो, मरी? चुप, एकदम चुप। अरे, तने हमको झूठ पर आज से भगवान चक्कर में लगाया है। सोचा था कि ऐसे तेरी जने फुआ हट गई है इधर से। नहीं फुआ, सोचा था तने, मैं फुआ चली जाए, तार फुसड़ा के भतार के लोग अनारी, एक सेवा करे पड़े, यार। नहीं फुआ, तू ऐसे ही सोचा तू, फुफा फोन लगा रहे, तबे कही थी। अरे छोटकाई, भैंसिया मर गई रही तो मारे वाली रही। बाप रे, मना था, तूने मना था। फूफा फोन लगा रहे हैं, इस कहा थे फुआ। रहा दे ना, बता जाए, जब फुआ के नुकसान होए, हमार चक्कर रहा, फुआ तू रहा। तोरे चाहत कि हम चली जाए, चली जाए, चली जाए। ए फुआ, एक बात कही। बोल, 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 बताओ, बताओ। तू आपन बरवा आगे न कर। काहे रे, तोरा तो जरत बाटै? अरे, हम वही बुढ़ाई गई हो, तोहार बार बा नहीं झरा बाटै। काहे झरे हमारे यहाँ? काहे झरे यहाँ? हम तो बढ़िया केसकिन का तेल लगाई थे, हाँ? कहा तो बुआ, केसकिन के? अरे, बता के हम अंदर केसकिन का नहीं, बंदर का मूत। ए, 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 फुआ का लगा तो सही से ए, बता। फुआ, अच्छा होई कि बंदर का मूत लगा तो एक आध डब्बा हम चख लेते आऊ। ए, नहीं रे, चलो छोड़ देंगे, ले आओ अपने भैंसिए वाला। समझा? लगो बतेल, लगो तो खबर है यार। फोड़ा मार तो नहीं तो खाइए ने यार। अरे भाई, यो तो खुआएंगे हम। तबे वो ना तो मर गए, एकदम सजा रहा था, आजकल का हीरो भा रहा था। इन्हीं के चक्कर में कूद। का फुआ, ऐसे ना बोला। ए, जब बता भाई के छोड़ती हैं, पतोहन का छोड़ी हैं? तोहन के भतार गए, जौन बाटे, कहाँ चला गए? आ, उन्हें समझ लो तो, अरे राम रे, कल दो चश्मा लगाए, हीरो बने। तोने झांका, हीरोइन तो नू बन जा। फुआ, चश्मा तो तुहू लगाई के आई हऊ। हाँ, तो ई देख ना, ये लेडीज चश्मा। त उहउ ना बाबू एकवा बार लगा रहे हैं। कल लगा रहे हैं? जौन बुढ़ावा लगावत है। बुढ़ावा वाला रहा है, तोरा आँखें फूटी रही। दोहरा, दोहरा नु बात, दोहरा नु बात। कहा थे चला खाना खाई ले। का बने है, का बने है? जल्दी आ, जो, जो, जो। चावल भर चुरे है, दूध भात खाई ले। अरे, अरे, दूध नहीं बाटे यहाँ। दूध एक बार तनी से गाँव से बना दी बढ़िया। का कहते हैं? पनीर, पूरी, कुल आलू गोभी के मटर के कुल बनाई दे। हाँ? पैसा कहाँ रहा कि बनाई दे तो ना, बनाई ना दे तो हन के। तोहन के पैसा आगी लागे, तोहन कमाई आगी लागे, समझा? हमारे घरे जाके का चार ठो नौकर चाकर लगा रहथिन। सोचा कि जो मत, तोहन के तो भतार दू दू ठो बाहर है। सोचा कि रच के तरफ खिचड़ी करी, अरे मार पाऊ, और परसों हमार भौजाई जी अपना गाना है, ये हमार गाना बनवा के है, अरे सब दू दू ठो भतीज होई तुम्हारे भौजाई है, तो चारों लग के उनकी जाने हमके कोड़े वाला, इतना मोट मोट दुल्हन में छागल बनवाई दे। का से छोटकाई? फुआ के जीभ एक दाए नहीं रहत है। कहत है दीदी, हाँ। आज अगर फुआ सोई गईन, तेरकर हम आधा बार काट लेबै। तो तै बारे के ललानी है, हम तो हरवा के ललानी, हरवा हम काट। हाँ, तू हरवा नहीं हो हमने। का पता है? का पता है रे? हाँ? कुछ नहीं, फुआ कहत है कि आज फुआ है, चलो फुआ के लार के मीज दे। हाँ, तो मिजवा ना। हाँ, जा, जा, का सुनता, ये कहत है कि दूध भात बनाए हैं। तो इहे तो हम बनाए हई। ए फुआ, जा इधर छोटकाई जौन बनाए बाटे, उ चला उ खाइ ला। पनीर, पूरी, सब कुछ बनाए फुआ। हाँ, काहे पनीर पूरी बन गवा? हाँ, हाँ, फुआ। गरम है कि नहीं? अरे एकदम जिभिया पे धरबू ना, जिभिया टेघर जाए। अच्छा, अच्छा, चल, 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 तब तक खा लेबे दू चार। बनाए हो का? चल। हाँ। हटबे कि कपड़वा पे लतो धरी। अरे राम रे, चल जल्दी निकल, 12 मिनट का सजाई के लिए आए, हम यहाँ चला पकड़े चल रहा गिर जाब। बुढ़िया भैया का रे, हाँ? बस चली। तो बैगिया ले लियो, हम तो ये डिब्बा वाले लिए, मिठाई वाला डिब्बा ले आई है, अभी सही है। चल, चल, घर हेरी, चल, चल, चल।